पहले जमाना वैसे रहा है। हाँ। मार जनता जुटे, मार मनई जुटे। नाचा, कूदा, का ना गा, कोई आदमी ना। लेकिन तब यही इंग्लिश वाली दरुइया ना चलत रहे। ना, तब तो हाँ, देसी। महुआ चलत रहे। मनई मनई कदर करत रहा, चीन्हत रहा, जानत रहा। अब तो वही बगले चला जाए, न उनसे बोली, न उनसे बोली। मेहरारू मन से भी मतलब है ना, खाली संझे के मतलब रह गया। ई जमाना एकदम बढ़त चला जात बा। बढ़ा का, कौनो दिन, अब कुछ दिन के बाद देख लिया ना, शादी बियाह होबे नहीं करी, बंद। सब अपने अपने पसंद के मेहरारू नहीं है। वो तो ना आइबे। हाँ। वही मार कत्ल होत लग भाग गया था। हाँ, हाँ। कत्ल हो गया तो जेल काटत है। हाँ। नहीं तो भाई, क्यों मान लो जे इज्जतदार बाबू अपन कुछ ना है। हाँ। अब ये शुरुआत बा। हाँ, शुरुआत। जितने पढ़ल लिखे थे ना, उतने ज्यादा वो। हाँ, हाँ, हाँ। उतना ज्यादा। बलका आप सब में पढ़ा लिखा ना है, लेकिन शिक्षित इज्जतदार रहे। हाँ। ये सब शिकायत ना सुनो। ना, हाँ। अरे, अब जेकर ऐसा धरा हुआ और वो दूसरे के कह दे, ओका छोड़ दे, भाई, भाई। जा सारे तोरते ऐसे होइगे, तोरे यहाँ खाई न जाए। हाँ, ओका बाइकाट कर दे। अरे, पहले के जमाना ठीक रहा जाना। हाँ, तब डर रहा था। लेकिन अगर भगवान मिलते ना, दानू दादा, उनसे पूछित काहे कि जमाना बदलत? काहे का ना? सुना, भगवान जब ये पृथ्वी रचे ना, ये चार युग बने, सतयुग, द्वापर, त्रेता और लेकिन कलयुग। भगवान जैसे कन्हैया भैन, राम भैन, इनहू शायद कलाकारी के रहन, तुहे इंसान उहे बनावत बा। नहीं तो कलाकारी के रहन तो उहे माया रूपी के रहन। ओकर मतलब रहा जाना। हाँ, और का? उहे करे तो उहे अवतार लेत रहन। तो उहे, भगवान उहे करेगा उहे हम आप कर थे, कत्ल होइ जात बा, झगड़ा होइ जात बा। हाँ। उनके घर में कूद जात था, उनके खेत में कूद जात था। नहीं तो यही करे बदे कलयुग है। और महाभारत होए जरूर, चाहे जब हो। होए, होए। उतना का बाकी रही। हाँ, तो एका सतयुगों में तुलसीदास वाल्मीकि सतयुगों में लिखे हैं कि कलयुग में महाभारत हो। तो ये अब की अंतिम युग है, इनमें महाभारत हो। जय राम, जय राम। और ठीक बा? तो एका अंतिम में चाहे जब हो, तो महाभारत शुरू है, का जान तो उनका मार डाल भाई, उनका अरे शुरू बड़ो, हाँ? वही एक, हाँ, एक ही वही एक अच्छा बात, जहाँ सरकार छूट कर दी एक दिन का। सरकार का छूट करे? हाँ। सरकार का साफ कर दी। सरकार छूट करे हो ना? हाँ, तो महाभारत होय, होय, होय। गृह युद्ध। हाँ। तमाम युद्ध होए अबे जाने। अबे गृह युद्ध हो, फिर नारी युद्ध हो। अबे कुल तो बाकिए बा। पत्नी युद्ध होए, ऐसे कुल युद्ध होए। ऐसे धीरे धीरे। पहले सती युद्ध होत रहा है। ऐसे धीरे धीरे। सती युद्ध होत रहा। पति का मेहरारू सती होइ जात रहे। खत्म होइ गई। अब पति बर्तन में रह गई, न पति बर्तन रह गई, न पत्नी बर्तन रह गई। हाँ, हाँ। दोनों जने ना रह गए। सती प्रथा। महाराज हमरे ठीक में नहीं हैं, दोनों जने आपन काम कर लेता ही जाने। महाराज एकदम फर्स्ट क्लास है। लेकिन बहुत खुशदिल इंसान है। हाँ, हाँ। और देखा, हम तो कही कि ये चाहिए धन धर्म। बगैर बोले बोला थे नहीं। धन धर्म तो लेके जाए ना तो। और जहाँ रहा थे एकदम हल्ला बोल के रहा थे। हाँ, तो पता है। छाए रहा थे। छाए रहा थे। हाँ। बरगदों के वृक्षों के लिए एकदम पूरा छाए रहा थे। हाँ, तो खुल्लम पता है। देखी कि हमारे, वाह, वाह। के भागत है दादा? आवत है गाड़ी। अरे कराही आवत है। देता है ना। चढ़ाई देबा आज। नहीं, नहीं, देख तो आई। एक बार देख लें जाने। देख ले जाना। हाँ? लड़के बच्चा है।